अरे वाह भैया, आइगा कमाई का? ए, सुन दिया, आओ भैया, आइगा कमाई ससुरारी 4 दिन टिक के, ला धार और छोड़। फालतू ना बोले, बताइ देत ही। चंपा, ए चंपा, एस त का बताई, नैहरे में बैठी मेहरारू और गड़ही में बैठी भैंस, ये कभो अपने मर्जी से उठ ना सकती। का करती है? का बाटे चिल्लात हा? अबे हम चिल्लात है, हियाँ आओ तू बताई। का बा, बोलबे? ई बताओ, कुछ बना है ना, भूख लागा है हमरे। एक्के काम नहीं रहते, खाना बनाई के तोका दइ दी। ए बतावा, 12 बज गए, हम कब खाब? फिर कौनो बुढ़ापा थोड़ी होइ गई, हम 1-2 बजे खाना खाब। बहुत काम रहत है, खाना अकेले नहीं बनवे के रहत। हाँ, ये त उखाड़ फेंकिन देबू, घरा देखी जैसे करत हो। ज्यादा नहीं बोलते। ऊंची आवाज जिन बोलू, बताइ देत ही। अब हम ई ना सोचब कि हियाँ आए ससुरारी। एक काम करा, तैयार हो, चला घरे तुरंत। अच्छा, कहत है? हाँ। एक आध दो दिन और रुक जाते हैं। ना आए, हम ना रुकब, तैयार हो, तुरंत चला। मतलब तैयार हो तुरंत है? हाँ, ये हमका भूखे मारा तू की? ना कि गुस्सा चढ़ गया ने। तैयार हो, चला। गए हैं जिन्हें ससुरारी में बैठी हैं, जहाँ जाए को साइकिल से जाए को हमका। तो ससुरी चैन उतर गया देखे। हेलो, हाँ। हाँ भाई करा। ई बतावा, ससुरारी में जाए तू ठीहा जमा ले या का, आवे के नाम नहीं लेता है? अरे सुधा यार, अउबा, असल में जानता बूढ़ा बुढ़ऊ ये नहाए चला गा है, तो घर लखा के पड़त ना। अरे तोरे बूढ़ा बुढ़ऊ नहाए गया है, तू घर रखावे के बाटू, लौटिए ने का भाई अब? अरे वो तो लौटिए अबे, अब सोचत रहे लौटे तो आई हम। चाहे तू आवा, चाहे वहीं बैठी रहा, हमसे नहीं मतलब बा तोसी, गड़िया पहुँचाए दे घर बस। अरे यार, घर साइकिल है, तब तो ओकर लेके आवा जा, जहाँ जाए के होए ना। अरे हमका गड़वारा बाबूगंज जाए तो हम साइकिल ही जाए, तू ही लेके बैठी रहा गाड़ी। अरे यार, साइकिलिए चलउबे भैगरा, जौन पेट्रोल निकरा, उहो कम होइए। अब फालतू बोले ना, हम बता देते, तू हमार साइकिल से पेट कम करोगे? चला अउबे वहीं यार। चला अउबे नहीं, गाड़ी स्टार्ट करा, और लाए संधे घरे पहुँचा दे गाड़ी, हम बता देते ही। अब ज्यादा ऐंठा जिन, तुहूँ बता देते ही हम। ससुर के नाती हम ऐंठा था यार, हम ऐंठा था ही। अब खोपड़ी ना सन का बता देते ही कि तो ले चली आओ गाड़ी अब। यार भैकरा जानता ही है, गद्दी मिले की है भाई, नहीं तू तो यार। अरे साला ते गद्दी ना हुआ, 20 रुपये तो चड्ढे ना पाउबे ते। चला रखा, आवत ही। फोन रखब ना, गाड़ी स्टार्ट करा और लाइक सीधा घरे आ, समझे कि नहीं? अरे साइकिल चलावत चलावत हियाँ माँ पोतनहा ढील होइ जात है, जाए हुआँ बैठी हैं गाड़ी लइके। का कर दिया, जल्दी तैयार होबू कि नाही तू? ससुरे से आवत रहे, 10 मिनट में तैयार होइ जाबू, अब हियाँ से जाए के होए तो 1 घंटा लगाए देबू तू। भैकरा फोन के यहाँ कच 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 करे यहाँ हुआ। तैयार भऊ नाही तू? का बाटे, बहुत चिल्लाता, तैयार तो भए ही। हाँ, तो जल्दी चला हियाँ से। कहत है? का? बहुत तेजी से हमार पेट पिरात है, आज रहा देता, कल चलते हैं। मतलब तहार नाटक शुरू होइ गया अब? सही में पिरात है, नाटक ना करते हैं। भैकरा फोन के रहन, बिगड़त रहन है। ला भैकरा से हम बतलाए लेते हैं। हाँ, बतलाए ले। फोन कई बिगड़त है, अब चलिए भैकरा से बतलाए ले। उठौतो ना यहाँ फोन। भौजी के लगे बिजी होइहैं ना। उन्हों तो कौनो काम ना रहत है। का झांकत अबे उठाएन नहीं। हेलो। हेलो। हाँ, बोला। कहत है भैया, आज हमार बहुत पेट पिरात है, रहा देता कल आइत। अरे तो हाँ माई जड़ी बूटी देते, फिर ना कह ले तू। कल आई मेहरारू पेट पिरात है। ले ले काला नमक चाट ले। सही में पिरात है भैया। अरे हम कहत ही गड़िया तू भेजाइ दे, उनका लेके वहीं पड़ी रहा, चाहे जय दिन रहा, केहू कबो कुछ कहे ना तोहका, समझू नाहीं? मतलब हमसे नहीं मया है भैया, आपका गाड़ी से मया है? हमका कतौ जाए को, हम पैदर जाई? उनका हुआँ रोक ले बाटू, 4 दिन से गाड़ी लेके बैठा है। साइकिलिया का होइ गे? है साइकिलिया तू ही लेके चली गए हो तू, हैं? तब तो गाड़ी पाव ले निकल लो भुन्न दे। केरियलो बैठे चुटकी काटे तोरे, हैं? का बा, सुन लू? तोका हुआँ रहब दुनिया कलावत ना। भैया, सही में पेट पिरात है, कितनी बार कही? अरे पेट पिरात है, लैले गलगलावा नींबू, थोड़े काला नमक डाल, चाटत रहा, पेटे क आराम होइ जाए तोरे। तू उनका भेज दे, चाहे तू आवा, चाहे कबो जिन आवा, समझू ना? तोका ये जरूरतो नहीं ना। रखा। चला रखा, सुन लिहू, बतावत ही बिगड़त है तो इन। चला बैग उठावा, अब का हमका घिउरत हिया तू? तोहरा पिराए देखा पेट कबो। अच्छा, कहत ही? का बाटे, का है? सूट सलवारो लेते चली का? अच्छा, तो ये सूट सलवार ले चलबू, हुआँ पहिने बरे हैं, गाँव में हीरोइन बन के देखाबू सबका? एको बात जिन सुने हमार, ठीक है? चलबू हमार नाक कटावे, गाँव वाले सब का कहिहैं सूट सलवार पहन घूमत ही हैं। आप आओ करे तो ये पहिने करा, हुआँ ना पहिने के है। तई का और सरका। केतना जगह चाही तोहका? उतर जाई हम? नाही, तई का और सरकबे। हाँ, टंकी पे चला जाई। मतलब एक चूर कोनो काम कहि दे। भर लेबू इतना बड़ा बैग? का बा, कैसे गड़िया रुक गए? हमका लगा तेल चुक गया का? तेल ओल चेक कइके चले के चाही ना। अरे डलाए तो रहे, हमका लगा खड़ी भय भय सूख गया का टंकी है। अच्छा? अब गर्मियो ज्यादा पड़त है। हमका लागत आ कुल अपने घरे हमका पैदल लिया चलबे का? ला मुड़वा बैठ ले। ला बैठ जाई। जब तेल चुक गया, का करी हम? घाम में घेर्रावा हमका। बदरी तो है। कहाँ बदरी है? घाम लागत है हमरे। अब स्टार्ट है ना हो, खटारा गाड़ी है ना। खटारा गाड़ी है? और का? मुँह पे बंद करे रहू, बताए देत ही अब। यही बिना तो तोरे भैया तउआत है। कबो ना स्टार्ट होई। चला। चला पैदल और का। बैग धरे मुड़े पे। तेले चुक गया थे मैं। कहत ही? का बा? बहुत तेजी से थक गए बाटे, हम कहीं गड़िया बैठा लेते हैं। मुँह तो बहुत चलत है, पैर ना चलता है अब। कहीं तो पैदल ही चल लेते हैं और। बैठे। चला। ये टिकिया चाउमीन खाए खाए शरीर बनाए लेहे हैं बस। का भा? का भा का, अपने लदी है, गाड़ी चलाता है तनिक। एक काम करे, उतरा अब। काहे बिना? अरे घर पहुँचे वाली है, जे देखे का कहे, मेहरारू बैठा है, अपना पैदल चलता है। एक चूर तइक बैठा लेन तो मार चिल्लात है। सांस होए लगता ऊपर। इतना वजन गाड़ी, वही में इतना वजन इन्हों लद ली हैं। तोहरे साथे अब कबो ना आऊ हम। कुल घामे में इतना थकाई देहन, गोड़ कट गया। हाँ, गोड़ कट के पैदल चले भा, तोका गाड़ी से घूमे कह दे बस। बड़ा घुमावो भया हा। पूरी रास्ता माई बनी रहू, अब तो मुँह ना ढाँक ले, ससुरे पहुँच गए बाटू। अपने घरे जैसे रहे रहे रहू हो। पूरी शरीर पिराती है। आज दर्द के दवाई खाए लेहू ना, पकड़ा पर बैग भर ली है इतना। अरे माँ, भैया आएगा कमाई का? ए सुन दिया, आओ भैया आएगा कमाई ससुरारी 4 दिन टिक के, ला धार और छोड़। फालतू ना बोले, बताइ देत ही। ई बता भैया, 4 दिन रहे हुआँ नहात रहे, बस ऐसन बैठे रहे खटिया तोड़त। ना, तू हियाँ उखाड़ फेंक देता है ना। हैं? जाए के हल जा, लेकिन गड़िया पहुँचाए दे, समझे? गड़िया तोहरे अकेला नहीं, आधा हमरो है। बता, बता, हुआँ नहीं तो 4 दिन लग टिका रहबे। टिकत रहबे करब। जब जब तब बर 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 करत है उहे बस। ऐसे उनका मुँह ना देखा, सिकौला काढ़ ले बाटी। तो तय कैसे है? फालतू ना बोला, समझे कि ना? उनका वहीं छोड़ दिया तो। काहे वहीं छोड़ दी? तू ही जा छोड़ दे इनका नइहरे। तो कमवो करें फिर, रहा इहाँ कमवो करें। अब जौन कइ पावत ही करत ही। ला भैया के ला, धारो छोड़ दे, मैं भैया के ला। भैया कमाए के लाए, ला देखाते बता दे। अबहीं देब तो बहुत कमाए के आए। ला, आए घर है, हुआँ बैठा रहा चार दिन, का करत रहा, आलू निकोलत रहा बैठ के? हम कहते तू कई दिन टिक गया है शहर में, चलत आवत है जात है मैं आए के। तोरी खान ससुरारी जाए ना टिकी 4 दिन 5 दिन, समझे? अरे तो हमका अच्छा लगता तो टिके थी। बड़ा अच्छा लागत है तू। गए हैं हुआँ। का तू मुँह फुलाए है? पूरी रास्ता पैदल जौन घर रहा है, गोड़ कटाए बिना मुँह फुलाए। जा मीन they, जा, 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 मिजवा लू, तनी देर आराम मिल जाए तोका, जा, जा भाई, जा, हम जा कहा थे। तू मीजत हबे, उहे जानत है। अरे जल्दी जा भाई, ना खिचड़ी उचड़ी जुड़ाई जे, जा मीज, जा, जा। चल अंदर। जा, हाँ। खाना ले चबिए। कूलरवा चेक कर ले, पनिया ना बरवत भर ले। कतौ से लौट के आवा, चले कूलर में पानी डाले, इनके गर्मी लाग रहा था। कहा थे? का बाटे, कहा? तैं जाते कहूँ समोसा ले आऊ, तो खाए के मन करता है। मतलब समोसा खाए वाला ताहे चार हाथ जीभ लबलबान? जा, तैं लेते आवा। पैसा मेरे पास नहीं बा। अच्छा, जा बड़के भैया से मांग ले। आए तो ऐसे बरबरात रहे ना भाई, वो पैसा दे देंगे। गया नहीं मांगे, पहिले नन ज्यादा लगाए ले हा। हम कहते जा तू ही मांग ले ना। हम काहे जाई मांगे? अच्छा जा मांगा, दइन दे हो सके तो। सुना ना बे, तोका का करता है बे? एका एक ईंटा ढोवाई ले हा। घुसरी रहा तू घर में हमेशा। का करबे इठोई? भैंसी के नीचे बिछावइ क्या है? अपने तो का कहती एकदम साफे साफे रहा तो चेंटा लागत गया करे। जल्दी भरा फिर। आग भरवाऊ बे? भरा, हम लइके जाबे। पहले न बिछा ले चाहे, बरसात शुरू होए से पहले न। पहले कैसे ओकरे नीचे चेंटा भरात है? अरे बिछाए दे चाहिए, का कहत ही? अरे चेंटा हो जाए तब बिछावा जाए, बतावा तब पहले से। भरवाए ले खड़ा लखत आ मुँह। हटा। अतई देख के भरे। अरे हे यार, कीड़ा है। अरे, ए, लाठी ला साले के। जल्दी लेके आ लाठी और। कहाँ का बे? यहीं तो रहा का तू? यार, हमको लगा तू बच्चा रहा, महतारी ही में बे घुसा है। अब बच्चुआ? बच्चो दे लेहे बाटे, मुँह ना दाबे। फेंक, फेंक, फेंक। यारों का पकड़े या खिलवाड़ समझे, मारे बे खाए मुँह तूड़िए पकड़ा ये। अरे मुँह ना दाबे रहे ना। मुँह दाबे यहाँ। चल, एकर हाथे बाद में काम कर, ना करब यार, पानी भीज गया है। ये कितना ले चल, भाग। चला।